भादो के चौथे अजोरिया हो, दिन दुपहरिया नु हो। भादो के चौथे अजोरिया त दिन दुपहरिया नु हो। हो सखी लिहले जनमवा गजानन, आई शुभ घड़िया नु हो। सखिया गजानन लिहले जनमवा, आई शुभ घड़िया नु हो। गिरिजा के भइले ललनवा त पर्वत बीच सोहर हो। गिरिजा के भइले ललनवा त पर्वत बीच सोहर हो। ललना घरे घरे प्रथम पूजनवा त छवि अति सुंदर हो। ललना घरे घरे प्रथम पूजाला त छवि बड़ा सुंदर हो। कहो अम्मा, बिहाने तिलवा गंजी हो, तिलवा मंगइबू कि नाई मंगइबू? जौन डब्बा में तिलवा धरा रहा, का होई गे मोटको? उई बनाए नहीं देतू? आ दुकनिया पर से गुड़ा जौन आधा किलो लाके धरे रहन, वो तो अभी धरा होई ना, बनाए लिया। आधा किलो गुड़ में केका केका होई हो बूढ़ा? हम चढ़ाइब कि बड़की जिज्जी चढ़इहैं कि ललका जिज्जी चढ़इहैं? अरे आधा किलो गुड़ तोहरा सब जनी कम पड़त है। और करियवा तिला कहाँ बा बूढ़ा? वह उजरका तिला तो धरे ही तू आधा डिब्बा, बिना करिक्का तिला कैसे होई? हाँ जिज्जी, करियवा तिला तो मेन हुए, करिक्का तिला से तो पूजवे हुआ था, तो बिना करिक्का तिला कैसे बना लेवा जा हमरे? आई हो तोहरे दुनो जनी हमार खोपड़ी खाए, हम पैसा धरे हैं, हमें जाई था कमाए, कहाँ से हम लायक दी तोहरे सब जनी के? कहूँ ई नाई बा, कहूँ ऊ नाई बा, कहूँ का नाई बा, हमरे खोपड़ी खाए आइबू तोहरे दुनो जनी। कहो बूढ़ा, मर्दवन के कुल कमैया तू धरे थियो, तो मांगे कैसे जाई? हाँ, हमरे कलुआ के बप्पा जिंदगी भर बम्बई कमाने, लेकिन एक्को पैसा हमरे लगे नाई पठौता। तू ही कुल दिया था बूढ़ा, बटुअर बटुअर कुल पैसा धरे थियो, और कुछ लेवे खातिर मांगे तो पैसा दिए तू नाई तू। अब की आज भगाई थी लूटू, तो अब की रोने हम जाए नाई देब कमाए, जाए ही नाई देब कमाए। तब देखी तो कैसे हलोर हलोर धरत हो बूढ़ा। कमाए कमाए दिया तोहरे दुनो जनी भतार, तो का हम खाई जाई था का? ई घरे में कुल लगाई था। मान था बूढ़ा जौन हमरे झिनकू के बप्पा कमात खेती बाड़ी में, तौन खाए पिए में लाग जात है। लेकिन जौन छोटकनो कमाए कमाए बम्बई से पठावत है, उ रुपया तो धरे होबू। धान गोहूँ बिकत है, उहो तू धरत बूढ़ा। उतना भूसा बेची 10 कुंटल के, उ रुपया तू ही धई लिहो। पैरा बिकान 8-10 खरही, उ रुपया तू धई लिहो। अरे जीजी, और तो और, हर महीना 6000 के दूधवा तो बिकात है। कुल पैसवा आखिर चला कहाँ जात है? तोहरे दुनो जने के आखिर कहे के मतलब का बा कि कुल पैसवा चोराए चोराए हम अपने बिटियवन के दई देइत है? हमरे सब तो एका कहेन नहीं बूढ़ा, एका तू तो अपने मुँहे कहत हियो। देत होबे करबो बूढ़ा, तबे तो कहत हो तू। हाँ, हाँ, देत तो हइये है। का कइ लेबू, का कइ लेबू नानी, का कइ लेबू? का ना कइ लेबू बूढ़ा, सीधे सीधे लाइके हमरो सबके कुल सामान दियो। तिलवा चौथ आवत है, तिलवा चौथ के कुल सामान लाई दियो तू हमरहुन के। कमवा कुल तोहरे घरा करब, तो मांगे जाब दूसरे से हमरे? हमें एक पियर साड़ी, साया, ब्लाउज, चूड़िया, और चौथ पूजा के जितना सामान होत है, ऊ कुल। और 5 किलो गंजी, और गुड़, तिलवा, कुल मंगाई दियो। लगभग लगभग उहे इतना सामान हमरहू खातिर मंगाई दियो। खाली वो ब्लाउज एक पीछे किंची बड़ी ले लियो बस। हो देखा इन्हन भतार काटिन दूनोन के, जैसे हमरे लगे मनी आर्डर आए बा। दूनो जनी हमका गिनाए दिहिन, ई लाए दिहो, ऊ लाए दिहो। हर महीने में औते है बूढ़ा मनी आर्डर, का कहबू तब्बे सब जानी। कान खोल के सुन लो दूनो जनी, हमरे लगे पैसा बाय बाय नाई। अपने अपने नैहरे के पाए हो, धरे हो बटुअर के, तो जाके मंगा लो साड़ी ओड़ी आपन। ये साड़ी जब दो तारे दूनो जनी, हमार कपड़े ना चढ़ा, जा यहाँ से जा। देखा थे रे दक्षिणाही, पूरा नाई बा बुढ़िया लगा पैसा बा का? अरे जीजी चुपाई मारो, अभी न कलुआ के बप्पा लगे फोन करे रहन हम कि माई के लगे 10,000 रुपया भेज देइत है, मांग लिहो, कपड़ा उपड़ा जाके खरीद लिहो, लड़कन खातिर स्वेटर उटर लाई दिहो, और तिलवा चौथ के खातिर सामान खरीद लिहो, साड़ी उड़ी कह दिहो अम्मा से लाई दिहा। अरे बुढ़ंचो के हाथ में पैसा भी नाई है। एकरे माने ई बुढ़िया अपने सबके साथे गेम खेलत ही, गेम। अरे बड़की जीजी, लूडो नाई, बिंजो खेलत ही बूढ़ा अपने सबके साथे। राम दे कही थे जैसे गेमवा में कुल डिग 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 चलावत ही गोलिये, वैसे हमार मन कहा था कि उठाई बंदूकिया और ढक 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 कह के उड़ाइ दी बुढ़िया के। तब अपने सब शांत से रहा जाई, जौन मन कही तौन मंगावा जाई, खावा जाई, पहिरा जाई, ओढ़ा जाई। बुढ़िया के रहते हुए बहिनी, न खाए के सुख मिली, न पहिरे ओढ़े के, आ न कहूँ घूमे के सुख पइबू जिज्जी, एका तू पक्का जान लो। तो करे दखिनाही, आज रतिया भर में बुढ़िया निपटाए दी का? अरे बड़की जिज्जी, ई का कहत हियो, शुभ शुभ बोलो। का शुभ बोली बहिनी? बुढ़ंची कब्बो अपने सबके बारे में सोचे ही? एक मारे हमरे गुस्सा लागत है ई बुढ़ंची के ऊपर। मरी मरी घर के काम करी हमरे सब, आ कुल उठाए उठाए दे दी अपने बिटियन के। एक काम करो जिज्जी, जौन पुरनका तिला धरा है, चलो वही बनाए धरा जा। का पुरनाहिन थोरो आई, थोड़े से करियो तिला धरा है, हम देखे रहे। अच्छा चल फिर बना लिहा जा। अच्छा हे जिज्जी, तनी यहाँ कोनो माँ बताई एक चीज। हाँ बता का हो? बड़की जिज्जी हो, बुढ़िया के ऊपर हमरे कुछ डाउट होत बा। हाँ तो का करा जा? करे के नाई बा कुछ जिज्जी, बस यह करा कि बूढ़ा के ऊपर बराबर नजर रखा जा हमरे दोनों जनी। आखिर कलुआ के बप्पा 10,000 रुपया पठाए हैं जौन, गए तो गए कहाँ आखिर उ पैसवा? सही कहे दखिनाही, ई बुढ़िया गेम खेलत ही अपने सबके संगरे। अब तो हम इनके ऊपर बराबर नजर रखब, देखी तो ये काव काव करत ही न। चला जिज्जी अपने सब बनावा जा, अब बीचे बीचे में आया झांका करा जाई, बुढ़िया पे निगरानी करा जाई, बूढ़ा काव करत हिन का नाई। हाँ चल यहाँ से निकल चला जाए, बुढ़िया के शंका ना हुए। अरे दखिनाही, गएन देखे बुढ़िया वहीं के वहीं बैठी रही, कुछ पता नाई चलत का माजरा है। अरे बड़की जिज्जी, बूढ़ा के टेंशन छोड़ो, अब भगवान श्री गणेश जी के ध्यान करा, जानियो, वन्हीं के नाव लियो, वन्हीं बेड़ा पार करिहैं अपने सबके। सही कहा था दखिनाही, भगवान खातिर लड्डू बांधा जाता, भगवान करे कि बूढ़ा कुल सच्चाई अपने सबके सामने आ जाए। एकदम सही कहू जिज्जी, बस ये बात पे भगवान श्री गणेश जी के कोनो बढ़िया से सोहर गाओ। हाँ बहिनी, चला भगवान जी के ध्यान लगाए गावा बजावा जा हमरे, जौन होई कुल नीके होई। उपटन से हउए जनमावा गणेश जेकर नमवा नु हो। उपटन से हउए जनमावा गणेश जेकर नमवा नु हो। आदि शक्ति गइली करे स्नानवा बना के एगो ललनवा नु हो। आदि शक्ति गइली करे स्नानवा बना के एगो ललनवा नु हो। सतयुग में रहे दस हथवा तो मन में सबके सवरिया रहे हो। सतयुग में रहे दस हथवा तो सबके सवरिया रहे हो। रहे महेश्वर गणेश जी के